गजब होइ गया बहिनी, गजब। काहे भौजी, का भवा, लड़की भगा के लाइस का? देखिए माँ, भौजी यहाँ एकदम दिन भर घूमे निकल लेत हैं। सुबह से होत ना, खटिया छोड़िए ना, तुरंत निकल रही है घूमे के। गाँव में पंचायत करिए। यहाँ एक हमार नंद है, ओकर चली बनाए खवाए दी। देखिए थी दुनिया के, भौजी अपने ननद के बढ़िया बैठाए खवावा थी। ये यहाँ हमें इनसे खटवावा था। नहीं निकल रही है। एक ही हमार बॉयफ्रेंड है कि पटाए ही लड़का का, वो साला इतना बेवकूफ बा, हमको घुमाओ ना लेके जा, जैसे लागत है कबहू पटाई नहीं। गजब बेइज्जती है। एक वो वाला रहा, वो ज्यादा सही रहा, वो हमको घुमाओ लेके जात रहा। अच्छा। अरे यहाँ एको दिन ई ना कि चला तोका घुमाए दी, चला तोका कुछ खवाए दी, कोनो मतलब ना है ना। बस इनके का करे का, फोन है फोन, चापम चाप लगाए रही है। उठाइए ना। ले आज के नाम है शैतान हाजिर। उठाइए ना। हेलो। हाँ। और? ठीक बा। कैसे याद कर लिया? याद ना करे के चाही का? नहीं, ऐसे कोनो बात नहीं ना, करे के चाही। तो कैसे गुस्सा नहीं है? एक ही माँ भौजाई हमसे काम करावत रहते दिन भर। हाँ। हाँ, और एक ही आप आई हो ना कि चला हमका कतौ घुमाए उमाए दा। कहाँ घुमाए दी तोहका? हमका तू अउबे ना करतू, का घुमाए दी? अच्छा, एको दिन कहा? तो फिर कहत ना रहे, वही दिन अगले महीनवा में। हाँ, अगले महीने में कहत रहा, जौन दिन तोरे लगे पैसे ना रहे, वही दिन कहबा। गजब बेइज्जती है। सही कहती है, कहियो मेरे लगे पैसा ना रहत। अच्छा, तू खुदे भिखारी है, उस दिन हमसे मांगत रहा, 500 रुपये देवे ना करे, तो हमका लाग गुस्सा आ गया। अच्छा। हाँ, अगर बतावा कि तो घुमाओ, मैं खुद बतावा हमका, माँ भौजी निकली रहा दिन, हमें ऊपर सको ना करती। हाँ, बोला। हाँ, एक ठे फोन आवत है, रुका रहा, अबे फोन करते हैं, तो लगे कुछ देर में। हाँ, जब देखा है, कभी भी फोन करे थे ना, ये कहा थे बस। चलो। अच्छा, ठीक है, रखत है, गुस्सा ना करते अबे कुछ देर में। जैसे लागत है कोनो दूसर पटाए बा का, फोन है, फोन वो लगाए रहा थे इनके लगे। झाड़ू लगा ली, चली काम करी, बर्तन माज लिए। अरे मोरे राम रे, गजब कई दिहीं। हम तो उनका देख के कबो सोचे ना कि ऐसे कई सकत ही, महतारी बाप के नाक कटाए दिहीं कि भाई भौजाई उन्हों के नाक कटाए दिहीं। एक ठी हमार नंदिया बेचारी इतना सीधी बाटे, इतना सीधी बाटे, भगवान ऐसे नंद सबका दें। अच्छा। कम से कम लाज तो रखे बाटे, भाग गई। बतावा कितना बेइज्जती भय उनकर, उनके माई बाबू को, उनके भैया भौजी कहाँ मुँह देखइहैं। हमार नंद बेचारी इतना सीधी बा, इतना सीधी बा, लेकिन जौन दिन घरे में से गोड़ निकाल देना, उनके गोड़ काट लेबे। का समझे अपने आप का? एकदम अच्छे से रखब अपने नंद के, 2-4 साल में बियाह कर देबे, जौन हमारी इज्जत बची रहे। रही अचल में सब देहिया निहारे। अच्छा। बंद करी राजा न जाना, जब से गलिया पर निकलल बा दाना गोरी, लागेलू रहा के चाना। आयो रे माँ। निकलल बा दाना। अरे हे बिट्टी, गजब होइ गया बहिनी, गजब। काहे भौजी, का भवा, लड़की भगा के लाइस का? आए बहिनी, पगलाए के बाटू का? हमरे भाई बहिन अस ना है, जानू कि ना है? तो का भे? आए बहिनी, यस हम तो सोचे ना रहन, जानती है, जवान होइ गया ना, हम कबो जिंदगी में सोचे ना रहन है। अरे का भे, आग उग लगे का कि गिर पड़? आग ओग ना लाग गए, समझ ला पूरा गांव के, पूरा जिला के नाक कट गए। अरे का भे, का है यार, झूल बुझावत या? का तो हमरे बॉयफ्रेंड के बारे में ना पता चल गया? अरे बहिनी, अब हम तोहें कैसे बताई, हमरे बतावत कितना शर्म लागत है ना। देखा, तू ऐसे ना करू, जानती है? एक काम करे, अगर बताओ को बता दे, उठ के चली जा। काहे गुस्सात है रानी, जानती है, हाउ जौन वो अंजलिया बाटे। अच्छा। का भाई, का? वो तो हमार सहेली बाटे। उ तोहार सहेलिया? एकदम बेस्ट या है। आए बहिनी, तू आज के बाद ओसे बोलबू ना, जानू कि ना, ओसे बोलबू, जान लो फिर ठिकाने तोरे भैया से हम बताई देबे। का भाई? कहूँ का नंबर उम्बर तो ना रखे है? रखे बाटी। आज ही तू ओकर नंबर डिलीट करा, ब्लॉक करता, ओसे तू अब बतियाबू ना। अरे बहिनी, भाई का भौजी, का बताबू तो? कल्लू के साथे पकड़ाए गया। कल्लू के साथे? हाँ, भाग हो गरी, 2 दिन बाद आए हैं। का तू मुड़े फादर जैसे जन के बिटिया हो? अरे कल्लुआ साथे भाग गई। का भा, तुम्हें पहले से पता रहा का? नाही, हमसे इसे कुछ बतावे ना, कहा दिया हम सिंगल है, अब पता चलता है भाग गए। ई सब चक्कर में तू ना परू बहिनी, जानती है? देखा भौजी, जब तू कहे रहू ना केहू दोस्ती रखा करे तो ओके पूछ लू ओकर रिलेशन है कि ना, हम तबे पूछ ले कहीं सिंगल है। हाँ, ई सब चक्कर में तू परू ना, तोरे एक ठी भाई बाटे, एक ठी मुँह अकेले बाटी, नाक कटाऊ ना बहिनी, जानती है? अच्छा। और तू घरे कुल काम कर ले, जाई तनी जे जानत ना होई बताए आई। अरे भौजी, का जरूरत है घरे घरे जाके झुझुआए के? झुझुआए ना, जे ना जानत हो जाई बताई ना, बतावत है। अरे भौजी, पगलाए गया का? दूसरे की इज्जत आपन इज्जत होते, ठीक है? अरे आपन इज्जत ना होते, ओसे हमार कौन रिश्ता बाटे? रंडी भाग के नाक कटालिस, फिर महतारी बाप के मुँह ना देखिस। आजकल के बिटिनिन, चलो घरे कुल काम करे, कहूँ आऊ जाऊ ना, जानू कि ना है? लेकिन जाए ना गाँव में हल्ला करे, ठीक है? हल्ला करे ना जाती, खाली एक आध दू जने से बताई दे, वैसे फैल जाए। वैसे सब जानत होइए, लेकिन जाए एकदम हम अपने दिल के तसल्ली कर आई। ठीक बा, कुल काम करे रहो, कुछ बनाई लू, अबे आवत है हम तुरंत। अच्छा। और देखू कौन से बतलाओ उतलाओ ना। दुआरे दुआरे झुझुआए बस, और कोनो काम ना, ना हमका कहिए काम करा, अपनो कुछ एको ना करिए। इनका पता ना कौन जरूरत है जाए के घरे घरे झुझुआए के बतावे के, काहे से कि इनके बिना बताए के पता चले ना, भाग गए हैं। जाई पहले लपेटू के माई के बताए दियो ना, हमका सब बात बतावत हैं। अगर उनका ना बताउब ना, कहिए का बहिनी जानू पहले बताओ ना, अगर पहले मैं जाने होती अब तक हमका बतावे आई गई होती। जाई उनका बताए आई पहले हम। ले खाई ले, खाई ले हाली हाली। का खाए बेचारी? मारे न एकदम काट काट गोसा में गाड़न, देखता है, हमरे बकरिया के एकदम झिलरा कई देहे। ए भतरा गाड़ी गाड़वन कुकुर जिया जिया छुट्टू छोड़ दे, हाँ? जनती समझती ना कहाँ जात बा, कहाँ आवत बा, कहाँ पिरात बा बहिनी। बतावा, काट के मारेन हमरे बकरी के एकदम झलरा कई देन। आपन आपन कुकुर बांध लिहू तोरी कुकुरिन की, ना त जान लू हमसे बुरा केहू होए ना। अब नीको बोलित है, बेकारो बोलित है। अच्छा। अब हमका जनती ना कि हम कौन चीज ही। बतावा, अब एका हम कहाँ लइके जाई? न अस्पताल लइ जाए लायक बा, न हियाँ डॉक्टर फाक्टर आवत हाँ। एकदम जंगल देहात एरिया हमार घर दुआर। कटवाई धरवाई दी एकदम से। खाई ले, ले, खाई ले। आई जाए ना जरे दिन ना, दे देब जहर खाई के मर जाइए एक एक कुकुर। एक्कौ कुकुर ना छोड़ब। कुकुर तो कुकुर बिलारू के दे देब हम जहर, मर जाई, भले वह जनम में हमका भोगे के पड़े। भले हम लूल लंगड़ बन के घूमब। खाई ले, ले, खाई ले, ले, खाई ले। बतावा, सबेरे से कुछ ना खात, ना एक पाती खात बा, ना कुछ खात बा। हम इतना परेशान है भगवान, का करी? चाची, मर ओर गी का? अरे, ई तो जियत बा। एत्ता तेत्ता तू आँख बान्हे, तोहका देखाबो ना करत, लखत बा कि ना लखत बा? हम सोची पकड़ के रोवत, ये का भा, केस पकड़ के? अरे राम रे, काव काटिस? कुकुर काट लेहे, भतरा गाड़ी ने एकदम पगलाई यहाँ, कुकुर जियावे त जियाई लइहे, खवाई ना पइहे, छुट्टू छोड़ देइहे। अरे राम रे, हाउ कुकुर जौन पगलान बाटे करीबा। हाँ, बांध ना पौती, आपन आपन कुकुर बांधे रहा, लेकिन एक एप्लीकेशन देब ना, तो गंड़िया फाट के गले लाग जाए। का चाची, ई सब ना बोला, अंदर बांधा करा ना। ई ना अलाउ बा सरकार के से कुकुर जियाए ला छुट्टू छोड़े रहा कि जन के लड़के पावे काट ले, छगड़ी बकरी काट ले, गाय भैंसी काट ले, ये से काट लेन बहिनी, एकदम गोड़वा ओड़वा पुछिए छिए झिलेरा कई देन काट के। कहा तो दर्द के गोली धरे ला खिया दे तू। दर्द के गोली खाए बहिनी आराम न होए, मैं इतना टेंशन में ही बिटिया हम का बताई। जाए दे, टेंशन न ले, आओ चाची की बात सुनू। अरे 10,000 की हमार बकरी बा, हम पहले आपन देखी, पहले तोहार बात सुनी। जब तू आवत हू, कौनो ना कौनो बात लेके आवत हू, वैसे कहियो आवा करा। अरे सुनबू ना, बेहोश हो जाबू, बेहोश, गजब होई के बात है। का तो चिर्री फाट परी का? अरे अब कहाँ ठंडिया में कहाँ चिर्री फाट परे हो, उनका झरोखन की बिटिया कलुआ के साथे पकड़ाई गई रही, 2 दिन भागू रही है, पकड़ के आई बाटे। अच्छा। अरे बिटिया, अपन जबान तू संभार के बोला करा, ऐसन केहू कहे के ना चाही, जानती है बिटिया बेटवा आजकल सबकी तो फैशन चल गई बा, केहू कुछ कहे के ना चाही। अरे चाची, तू पगलई बाटू का? हमरे एक ठे नंद बाटे के घरे में से गोड़ निकाल दे ना, गोड़वा काट दी, तुरंत काट दी फरुआ लइके। केहू के चेहरा पे लिखा ना है ना। अरे लिखा ना है ना। जानती है, आजकल के बिटिया बेटवन के केहू कौनो भरोसा ना ना, लेकिन केहू के तू मजा ना लेवा करा, केहू कुछ कहा ना करा। अरे मजा ले वाला काम करे, मजा न ले, मजा ले वाला काम ही करे बाटी। बहुत उनके माई चढ़ चढ़ के बोलत है, "हमार बिटिया है, हमार बिटिया है।" भाग गए ना, नाक कटाई लिहिस। तुहू यस केहू कहा वहा जिन बिटिया, देखा तोहरो लड़के बा छोटे छोट हैं, वो बड़ा होइ जइहें, का जानी का करिहें, का जानी। अरे लड़के के छोड़ा, हमारे एक ठे नंद का उ सयान ना भाई, 19 साल के बाटे, अगर घरे में से निकल जाए कहूँ बिना पूछे, उ बहरे भीतर ना जाते हमसे बिना बताए। खाली आपन आपन देखा बहिनी, आपन संभारे रहा, दुनियादारी भाड़ में जाए, केहू बिटिया पतोहू का। अरे हम तो सोचन जाई तुमसे बताई दी, जानत ना होबू तू तो और खुशी ना भे तुम्हें जान के का? नहीं, हमका बहुत दुख भा जान के। हम केहू के मजा ना ले, हम केहू के हंसित ना है। और तोहरे पेटे पानी ना है, पाछे छुछुआत रहबू कोने कोने, खबरी लाल होई गए हा तू। वह कोने खबर, वह कोने खबर। तुहई एक मेहरारू गाँव बाटू का और केहू मेहरारू? आए ना बताई का, घूम घूम ना बताओ तो सब कैसे जानिहैं? हाँ। उनके सब थोड़ी क्यों बतावत हूँ, तो हम गरन मरचा मांगे, उनके माई वही रोवत वोवत रही तो हम पूछ ले तुरंत का भा चाची केहू मर ओर गे का, तब बतावे लागी कैसे ऐसे भा बहिनी, 2 दिन मतलब भाग ओग रही हैं, फिर पकड़ उकड़ के आए हैं, अब शादी बियाह हेरत हैं कहूँ, के करे शादी बियाह? अरे ले जा, हाँ, कन्नौज में कइ दें शादी बियाह, लेकिन केहू जानत ना गाँवन में। अरे भाई, केहू ना जानत, हम तो सबका घूम घूम बता दी, हम कहीं पहले तुमको बता दी, तू जान ला, तब आगे बढ़ी। तो जात ही उनके घर, हम पूछ के आई थे। अरे नाही चाची, पूछे उछे ना जा, जानती है, पूछे उछे जाऊ ना, ना कहीं उनके पहाटू माई गई बताए आई। हाँ, तो पहाटू माई के जबनियो बहुत बड़ी बा, लात जूता फिर कैसे खाबू ना पूछे चला ठीक बा, तोहे ना जाने के बा, चला केहू से कहू ना, हम जात ही, मन कहे अपने पास पड़ोस बताए दू, अब हम जाती घरे। नाही, तू फालतू बा बहिनी, जा नेवता दे। हम तोहरी के ना फालतू नाई ने, हम चुगलखोर मेहरारू न होई, गली गली चली चुगली कई के आपन पूत भतार गरिवाई, भैया बाबा गरिवाई। के फोन आई? उठाइए ना। हेलो। हाँ। हाँ, टाइम मिल गए? हाँ, टाइम मिली है। हमका लाग तो और बिजी रहे। कहाँ है और बिजी रहे? का करती है? हम डबल बेड है हमरे भाभी के ना, और एक ही कमरा बढ़िया मस्त बाटे, और कूलर और ओकरी बाद एसी दू दू ठे लाग, वही सोवत है। कैसे एसी चलत है? एकदम टेढ़ मेढ़ चलत है, चलत है, मुड़ जाबे। हाँ, देखा ना ओढ़ के बेड पर से गिरा अंते जाए के। अरे गिरा तो तोरे गोदिया में गिर जाब। गजब बेइज्जती है। अच्छा। और का? और भाभी अबे कॉफी ओफी लाई देती हैं, पियत ही। ए भाभी, तू पी ला। और? अरे यार, तब तो तू इतना बड़े घरे किया, हमरे घरे अउबू त कैसे रहबू? अरे, उ सब देखा जाए। और? और ठीक बा। अच्छा। तब एक आध दिन आई तोरे घरा घूम जाई का? अरे नाही, नाही, का करबा हमरे घरा आए के? हम ऐसे मिल ली थी, माँ भौजी देखे ना, एकदम पगलाए जाए। अरे हमहू आई एक आध दिन तोरे घरा, एसिया खावा लैली। अरे नाही, रहे दा, हम तो तई ना, हम कॉफी भी बने के ले आवे, लेकिन हमरे घरे जिन आया। अच्छा। हमरे भाभी मेरे ऊपर बहुत विश्वास है, ठीक बाटे, नहीं तो हम बहरे ना निकल पावे। काहे का? अरे जब जान लेंगे कि ये लड़का आवता तो हमका घरे बंद कर दिए। तब तो जौन कहत रहो हमरे साथ चले के? अरे ओका एडजस्ट करब, चिंता काहे करत है? तब कहिया एडजस्ट करबू? अरे उ सब देखा जाए। और अपना आप कहाँ बाटे? हमहू घरे ही। कहाँ, मड़इया में बाटे का? तो हमरे मड़ई बा त मड़ई में रहबे करब ना, तोरे खान एसी में ना आई। हाँ, उ तो सही बाटे। हमरे तो बढ़िया पक्का एकदम मस्त बाटे। हवा हवा उबे ना करते, एसी इतना तगड़ा चलता है कि कंबल ओढ़े पड़ता है। अच्छा, ठंडियों में एसी चलता है, तोरे घरा का लागत? अरे, एक ही गरम है और एक ही ठंडा वाला चलता है। हाँ। हाँ, ठंडा वाला भाभी यूज करती हैं, गरम वाला हम यूज करते ही। अच्छा। हाँ, चला ठीक है। ठीक। ठीक है, रखी। काहे का? अब और न बतियेबू? अरे सोइ जाई, नहीं तो ये भाभी कहिए जा कुछ काम वाम करा। और कहिए चलबू हमरे साथ घूमे? ओका भी बताई थी, एक बार सोए हो जाई, इतना मस्त एसी चलता है। हाँ, चला ठीक है। ठीक है, रखा। चली देखी, मैं भैंसिया चिल्ला दे, बतलाए ना दे, आवाज सुन ले ना, कहत के ना हो, देखा झूठे बोलत यहाँ। और का पता बा मड़ही बेचारे कबो घरे दुआर ना देखे बाटे। चली भैंसिया के पानी वानी पिया दी, साला सो एकदम परेशान कर। इतना महंग मोरंग गिरवाए रहे सारे, जितना लड़कियां हन गांव भरे कुल आया, जौन बाटे ईंटा उधर बहा देहन, घेरे रहे बढ़िया से, कुल मोरंग मार छीट देहन। गजब बेइज्जती है। गुस्सा लगवाए देहन, अब की एको लड़की अगर आइ गयन, मरे दुआरे गोड़ तोड़ दे। का भैया, के तू अकेले बरबराए ना आवत है? कुछ ना भौजी, देखत हऊ इतना महंग जौन बाटे मोरंग गिरवाए, कुल लड़कियन जितना है गांव भरे कुल छतराए देहन मोरंग मार। पंचायत भवन भवे बतार घरे छतराए देहन, लड़कियन सब घरे अवन के ना देख जाए, एकदम उत्पाती लड़कियां हैं गांव का। उत्पाती ना, अगर अब की आइ गयन तो गोड़ हाथ तोड़ देब हम। अरे नाही भैया, ऐसे न करे, हमरे पहाटुओ कभो कभो चला आवे। अरे भौजी, काई लागबो, पैसिन बैठे। अरे, इतना महंग साड़ी पहने, ई कहत है ना? हाँ। कुछ सुने हा? का बा भौजी, कतहूँ भैंस बियान बा का? आई चुप रह बउरहा, ई सब बात से हम बतावे अउबे। आई भैया, गाँव गजब हो गया, ऐसे हो ना चातरा जानता है। ई गजब का होत भौजी? अरे, जौन झरोखन की बिटिया रही। हे, उ जौन इतना बड़ी रही, पेल्लिए? नाही, हाउ का नाम, अंजलिया, अंजलिया। अरे, अंजलिया। हाँ। का भा? कलुआ के साथे भाग गए। कलुआ के साथे भाग गए? अरे चिल्ला ना, धीरे धीरे बोला ना, कहीं सबसे बतावत नहीं। कलुआ के साथे पकड़ाए उकड़ाए गए रही और 2 दिन बाद पकड़ाए के आई बाटे, भाग गए रही। आए बा, घर बा? हाँ, घर आए बाटे, कलुआ बहुत मार ओर दे हमके घर वाले। बताओ, ऐसे करे के चाहिए लड़किन का? आजकल के लड़के का बताई जाए। आय काव कहा था भैया, उ तो उनके यहाँ मरचा मांगे गए रहे ने, उनके माई रोवत रोवत रही बहुत, तो बतावा ही लागी हैं, और अबे गाँव केहू जानत ना है। अच्छा। केहू बतावा जिन भौजी, हम तो दूसरे की इज्जत आपन इज्जत होत है। आय चुप रहता बउरहा, दूसरे की इज्जत आपन इज्जत होत है। ऐसे अगर इतना इज्जत समझे लड़की ना भगवा ही ना करे। आवा जिन, अब तो अब काके दुई जने जानत ही, काके दुई जने जानत रही, और जने जानिए तो और बेइज्जती है। हाँ, ना जानिए ना, सब जान गइन, कलुआ बेचारे के मारे हाथ गोड़ टूट के बाटे, सब जानिए ना। अब आया इज्जतिया के डराता हाँ, बड़का आया हाँ। मुड़वा ना फोरन ओके? का जानी हम जानी इतना हाथ होत मर जान तोड़ दे हैं, बहुत मारे हो रहे हैं। और लेकिन ऐसे करे के ना चाहत रहा ना, अंजलि इतना सीधी साधी हमरे खिया आवत रही, हमरे बेटी के दोस्त अरे, वो कलुए बजाए होए ओका। अब का जानी के के का बजाए से। चला ठीक बाटे, अपन काम धाम कइला, जाई तनी हाँ उनके अम्मा से बताए आई तो। का? अरे भौजी, जाए दे तू। अरे का जाए दी, एकदम समझ ल, ऐसे बात सब ना जानती ना, सबका बताओ तब सब जानिए। नहीं, सबका बता देबू, सब जानिए, जौन बाटे से बढ़िया इम छुपाई लिया, केहू जान न पाए। भौजी, तू गलत करत हऊ। अरे छुपावे कौन जरूरत बाटे, जब उनके बिटिया वैसे करे बात बताऊ ना, हमरो एक ठे नंद बाटे घरे मर से निकल जाए। हाँ, हम देखे 2-3 दिन देखे, मुंह बांध के निकलत है। मुंह बांध के निकले, स्कूल जाए, स्कूल से आए, अपन काम खाली घरे में रहते, कौनो यहर वहर में मोबाइल भले लेबे, लेकिन जो कहा एको फोन आई जाए सखी सहेली के छोड़ के। लेकिन भौजी, हम इतना कहब, जैसे अपन इज्जत होत, वैसे दूसरों की इज्जत होत, केहू अरे, हमका कौनो टेंशन ना, हमार नंद है, लड़की हमार छोट छोटा, हमार लड़की ऐसे करवाई ना करिए, जानता है? और बताए आई सबका, सब गांव भर में जान जाए ना, जान ना गजब बेइज्जती है। छुपा ली उनके सब मैटर दबा। भौजी, ठेका ले लेहू का सबका बतावे के? अरे ठेका ना ले तो अब टहरत ही वैसे जात ही, केहू मिल जाए बताइ दे ना, घरे चली जाबे। तेसे बढ़िया भौजी तू चली जा, केहू बा ना गउँवा में। अरे सब होइहैं, जनते ना है, बताओ रे, सब कैसे जनिहैं? उनके माई बहुत फड़कत रही, हमार बिटिया है, ये हमार बिटिया है। अब उनके माई चले घूमे, बतावें। जा भौजी, तू सट्टा ले लिहू लागत बा। कै हजार पाए रहू है? पैसे दौड़त हईन, कैसे दौड़त हईन, मारत हईन, आपन इज्जत इज्जत ना समझत हईन और दूसरे के गाँव गाँव जौन बा चिल्लात हईन कि उनके बिटियो हे सोई गे, वो सोई गे। अगर अपने से फोन न करे ना, हमार माई बतउवो न करती का तोर भाई देखवार आवत है, अपने मिठाई सिठाई खाई लेती अकेले। तो का फोन कर देन, बताइ दी, चल अपने बिट्टी के बताइ दी, जाए समझ चली, जो बिहान सवेरे चली आई। अरे, यह देखा, ये ना हरदम सोते रहती, का जानी का करत ही रहती है, कौनो कहूँ से बतलाती, बतलाती ना रहती है। जब देखा तब मतुआन रहती, जहाँ बैठ जाइए, चाहे बैठी रहे, चाहे उठी रहे, चाहे सोई रहे, हरदम इनका आँख लुपुर लुपुर करत रहता है। ए, ए बिट्टी। हाँ। आए गुइया रतिया का करत हू तू, जौन सोवत रहत हू हरदम? भौजी, ई बैगी के कहाँ लेके जाती है? वो तैयार ही है कैसे? तू पहिले जा, जा ले लगबू, कहाँ जाती है, कैसे जाती है, काहे के जाती है? तोहे का बताई, जाती नैहरे, हमरे भाई का देखुआर आवत हैं। अच्छा। तो का हम फोन कर देन तब जान गेन ना, हमरे माई जौन बाटी ना बतौबो ना करती गजब हमें। बेइज्जती है। और एक बात सुन ले, घरे मर से निकलू ना, अपन बनाए खाए के आराम से घरे में ताला मार के आराम से अंदर रहू, ठीक बाटे? हम बिहान एकदम सवेरे 8 बजे तक आई जाबे। ठीक बा, जा, जा, जा। हाँ, और भैंस वैंस खियाए दू, छेड़ी उड़ी अच्छे से ध्यान रखू। हाँ, जा, जा। एको चिल्लाए ना पावे। हाँ, ठीक। कोई रोए ना कि तू हरदम घरे में रहू, बहरे निकलू ना, लवंडा लफड़िया ना, कौनो से बोलू ना। हाँ। आज जानो तू बहुत हरामी अपने गाँव के लवंडा, बहुत छिनरा है। हाँ, पता है भौजी, हम कहाँ निकली थी। जा, जा, हाँ, जा। निकलो उकलो ना, ध्यान से रहू, आए? हाँ, अब जा। बनाए खाए जाओ टाइम से। ठीक बा, जा। ठीक बा, जाते हैं। और पैसा वैसा भी रखे, जौन लेके रहे, लाई लू, हाँ, बेचे उचे वाला, कहूँ आऊ जाऊ ना। ठीक है, दूर में जाइए ना। भौजी माँ गइन, बहुत मस्त मौका बा, मैं चौका मार ली। ना कहिए कि घरे में से बहरे ना निकला करा, केहू आए लौंडा लफारी, जैसे लागत है कि हम लेके भाग रहे। माँ एकदम माई बन के रखे, इतना माँ माई शासन ना करत रही। इनके लगे फोन लगा के बोला ली, बहुत अच्छा मौका बा। उठाइए ना। हेलो। हाँ। हाँ, कहाँ बाट्या? घरे ही। अच्छा, एको बार फोन ना कइ सकते हैं ना? काम करत रहे, का करी? हाँ, काम करत रहे। हम बहुत ज्यादा जरूरी है काम ना? ना है, तोसे ज्यादा जरूरी ना बा काम। थी, अच्छा, चलो ठीक है, फालतू बात ना करे, कहा है, जल्दी घरे आवा। कहाँ? हमरे खिया, और कहाँ? तोरे खिया? हाँ। कितना देर में? अरे, तुरंत पहुँचा। अच्छा सुना, घरे ना आया। अच्छा। हाँ, पता है, माँ भौजी गया नैहरे। तो जहाँ नरवा मिली रहत गए पहली बार, हाँ। वहीं चला मिले को, ठीक है? और सामान वामान ले आया, जौन कहत रहे रोज, "चला भाग, चला", हमार सुनतू ना, चले काम करे, भाग चली जाए। चला ठीक बा, सड़क के मिले आवत है तुरंत फिर। सड़किए पे कहाँ बे? नरवा में। ठीक, ठीक, आवा नरवे में आवत है, हाँ, तुरंत आवा। पहुँचा, सामान वामान लेके। ठीक बा, ठीक। हाँ, कुछ खाए वाला सामान ले ले, हाँ। चला ठीक बा, जौन अपने भौजी गहना वहना हो सब बटोर ल्या, जौनो खाए के दिक्कत न हो अपने से हुआँ। ठीक है, और अपने माई क थोड़ बहुत बटोर ल्या तू। ठीक है? ठीक, ठीक। हाँ, चलो ठीक है, हम जाई सामान वामान फिर देखी। ठीक, जल्दी से आवा। सारा सामान रख ली बाटी। क्यों दिखा तो ना, ना। कब्बे से आके हम बैठे हई, उनका समझे में ना आवत बाटे। हमका टाइम दे रहन, कितना बजे पहुँच जाए, हम जौन बा तुरंत आ जाबे। गजब बेइज्जती है। ये हमरे डरव लागल बा, कौनो साथ पकड़ न ले आए के, एनहु देर करत हईन। ई घर ना समझ ला जेल, आज हम जेली में से छूट गए। जात तो ही हमरे डरो लागत है। हमरे भैंसिया बकरिया की यादो आए बहुत ज्यादा, गोबरा और भुसवा उसवा के उठाए के खवाए ओका। पहटुओ की याद आवत है, याद तो बहुत ज्यादा आवत है, का करी। लेकिन ऐसे मौका हमका मिलबो न करे फिर ना ज्यादा। वह आवत बाटे, आवत बा, जल्दी आवा। हमरे कुछ समझ में ना आवत है। तू के आ? ई बतावा, ई रस्तवा में काहे गड़िया खड़ी करे? एक हटा पहले। हटउबा, पूरा छेक के एकदम खड़ा करे। जिन लगावा, गाड़ी बैठा ठीक बाटे। ई काहे मुँह ना बाए आई तू ही ना? मुँह बाने ही ठीक बारी बारी लड़किया हो। एक चीज बताई जान तू, जौन समझा देवा करे ने हम, तो ओका मान ले, ओकरा बार बार हमरे गुस्सा लागत समझा, ठीक बा? इतना बेर से खड़ा ही तोर समझे में ना आवत बा। अरे चिल्लात का बा फिर? चिल्लात का करे यार? बार बार ये जब देखा तब लेटे पे लेट, लेटे पे लेट, बैठा। समनवा ले यार। हाँ, कुल लेट बैठा। अरे अपने माई क गहना बनवा। अरे यार, का करी, ये रुक जाई। जल्दी चला भाई, आगे चला, वहीं आगे बतला। कपड़ा वपड़ा। हम हमार देंगे जरा दवाई के साथ में। अरे यार, ये चली केकरे सथवा जात बाटे, करिए करिए लौंडा है। अच्छा, हमसे पटी रही, ओकरे सथवा भाग जात बाय। गद्दारी कइ दी। रुका, एकरे भौजी से बतावत ही, जौन इनके भौजी कहत रही, इनके बिटिया भाग बा, इनके निपोर भाग बा ना, आज बतावत ही, इनके ननद भाग बा। चला बतावत ही आज, आज तब पता लागी। अरे पागल, ऐसे जे हम चलत हई ना। ये देखा, हमरे भौजी पूरा गहना एकदम भर हाँ, हाँ, तू ले आऊ ना, हमरो ले ले, हम चला। फालतू में गए रहन, हमरे माई उ तो कहीं 10-12 जने आवत हैं, दुइ ठी मनई आए हुए ना, मिठाई लइके आए हैं ना कुछ। ये हमार घरा इतना गंधात बाटे, बर्तन वहर परा बा, ना झाड़ू भवा, ना पोछा भवा, भैंस गोरू वहर चिल्लात हैं। ए माई का करत हियाँ, मोबाइल चलावत हियाँ का? देखी त भैंसी गोरू करन ध्यान रखू त बर्तन वर्तन छितराए हैं जैसे लागे। देखो कुकुर उकुर सब चाट ले हुए बर्तन में। कहाँ गई ये पहिले? अरे राम रे, तो घरा में ना आई ना। एका केतना हम समझाने बहिनी, घरे मर से कहूँ जाए ना, गोरू भैंस देखे, गोरू भैंस ऐसे चिल्ला से काल से कुछ खाए ना, जब से हम गए ही। एकदम देखा बोकरी हमार फूली रही, पचक गए बेचारी। ये माई कहाँ चली गई? हे बिट्टी, वारिया हमरे बिट्टी गए बाटी? ना गए हैं। एका रंडी के हम इतना समझा के गए कि घरे मर से कहूँ जाए ना, जबकि एका मोबाइल देवाई जो ने कहूँ ई जाए होए ना। कहाँ छुछुआ रह घरम ना आए ना पूरा, कहाँ चली गए भगवान? कहाँ जाई अब हम हेरा? एकर का भौजी के चिल्ला डालती है? अरे भैया का बताई, हमरे जौन बाटे एक जनी भैंसिया पड़िया, उनका इतना समझा के गए घरे मर से कहूँ जाए ना, का जाने कहाँ चली गए, भैंस वैंस देखत है। भौजी, वो तो कलिया देखे ने कि लौंडा के साथे गाड़िया बैठ के गए हैं। आय, लवंडा के साथे? गजब बेइज्जती है। के रहा भैया, देखे हम मुँह उहाँ? मुँह बांधे रहा ना ओछा से। अरे मोरे राम रे। और तो आप बैगिया लेके गए। हमार बैगियो ये सब लेके गए? हाँ। अरे मोरे माई, केकरे साथे कर को फोन लगाई तो? अरे मोरे माई, रंडी लागत हमार नाक कटाई लिस का, ई कहाँ गए बिना बताए के? इतना हम समझाएन कि बहिनी घरे मर से ना निकले, बहिनी फोनवा लगाई तो। घंटी जात गई। उठाइए ना। हेलो। हेलो। कहाँ बाटे रहता है? हम भाग गए हुआं से। तुमके इतना शासन लगाए के रखत रहू ना, घर से बहरे ना निकले देत रहू। अरे मोरे माई, कहाँ बाटे पहले त ई बता। हम काहे बताई, उल्लू दिखाई दी का तोका? रंडियो, जितना जल्दी हो सके घरे चली जाओ, बता दे ना, काट के फेंक दे बोरा में। चुप रहा तू, और जब कदम बहरे निकाले ही तो ओकर पीछे रोबे ना। हेलो। हाँ ठीक है, रखा। अरे पहले हमार बतिया सुन। हेलो। अरे मोर माई, रंडी फोनवा काट दी, सुका फिर लगाई। ये कैसे गई है बिना बताए? इनका हम इतना, इतना मानत जानत रहने, इतना जौन काहे तो फोनवा फिर काट दी, ब्लैक लिस्ट में काहे जोड़ दी हमार नंबरवा? अरे मोर माई बाप, हम का करी, हमरे तब कुछ समझे में ना आवत बाटे। हे भाई, ये देखा, गाँव केहू से ना बताया जाए का है, केहू से कुछ कहे ना, एकदम समझ ला कुछ ना भवा है, केहू से बताया उताया ना। ठीक है। ठीक बचा। गजब बेइज्जती है। अरे मोरे माई, हम का करिए बहन के भैया का बताओ, रंडी कितना हम मानत जानत रहे, इतना पैसा वही पीछे खर्चा करत रहे, कि कौने साथे गए भला, कैसे हम जान ना पाएन कुछ। का करे, गाँव भरे में अगर हल्ला हो जाए, हमार बहुत बेइज्जती हो जाए, भगवान केहू जाने ना। इनका इतना पकड़ के बोरम काट के फेंक देबे, अब की मिल जाए खाली कहूँ से। अब इनके भैया से हम कैसे बताई भगवान, एकरे हमरे रहाइश ना होते, ना घरे में रहाइश बा, ना बाहर में रहाइश बा, फोनवा कैसे लगाई हम भगवान? मैं फोनवा लगाब ना, 500 गारी मिले, हमें 500 गारी की तू ध्यान ना रखू भगवान, काहे की रंडी ऐसे करी हमरे साथे, कितना मानत जानत रहा। का बहनी के सोहर गावती? नहीं चाची, कुछ तो ना, कहाँ का भा? आय कस का भा? मोटुआ कहत हा नंदिया भाग गए। खाए बैठी रहे, खनवा छोड़ के भागे हम। ना, नाही चाची, कौन मोटुआ? देखा, समोसा से मुँह न बनवा बहिनी। चला, जौन भा तौन ठीक भा, लेकिन केहू के मजा नाय लेक चाही। हम ये तोहका बार बार समझाइत, केहू के बिटिया भाग गए, केहू के पतोह भाग गए, केहू के घरे कुछ होई गए, तो तू ओका मजा न लेवा कर। हे चाची, लेकिन ना, गाँव और केहू से ना बताओ चाची, मार नाही, केहू से ना बताऊ, हम चुगलखोर मेहरारू नाय। गजब बेइज्जती है। देखत ही चाची, इतना माना जानत रहे, तू देखत रहो ना, जौन मांगत रहे, जौन कपड़ा का हुए लाई दी, रंडी वैसे कह दी, हमें साथे बताया इतना, कुल पैसा उन्हें ऊपर खर्चा करा, पर लड़के बच्चा ना पढ़ा देने, ओकरे चक्कर में रंडी भाग गए, नाक कटाई लेने हमारे। अच्छा चला ठीक बा, रोवा ओवा जिन, अब रोए से कुछ बने न बने, लेकिन आज से केहू को हंसू जिन, जौन हा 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 करत हू, दांत चियाड़त हू, हंसू जिन आज से केहू का। नाही चाची, हमसे गलती हो गई, केहू मजा ना ले चाहिए, अपने साथे कब का हो जाए, कुछ पता ना कुछ रहता। पता ना, ना केकरे साथे भगवान कब का कह दे, और केहू को मजा बिल्कुल ना लेके चाहिए। हंसे गोसे कुछ लेकिन ना चाची, गाँव केहू से ना कहूँ, हाँ? नाही, नाही, हम केहू से कहब ना। ठीक बा, केहू से कहू उतना है ना? नाही, हम केहू से कहे ना, सुने, खाए बैठी रे, खाबो ना कि छोड़ के चली आवत ही। का बताई चाची, ऐसे लागत बा हम मर जाबे, बतावा, इतना मानत जानत ना रहित करती तब ठीक रहत, इतना मानत जानत रहन तब ऐसे कह दी रंडियऊ। हाँ, तब तो 200-200 रुपये की लिपस्टिक लगाए घूमत रही है, तो बताई जाए तो। अब हट के चली जा, लेकिन चाची केहू से कुछ कहू ना। नाही, केहू से कुछ कहब ना, जा मुँह धोए ले बनी, तार चेहरा बिगड़ जात बा। और रोवा गावा जिन, रोए गाए से कुछ होत ना। ऐसे सबका महतारी बाप रोज जो करे घर जाए जाए मजा लेत रहू है। गजब बेइज्जती है। आज मजा न लिहू अब। बहुत खराब चीज लेकिन चाची केहू से कहू ना, ना, केहू से ना कहब, लेकिन तू आपन मुँह अब संभारे रहा। गलती तो हम करे ही, हम दूसरे के बहुत मजा ले। आज अपने साथे बाबा ना, तब हमें महसूस होत बा कि कैसे होत है, कैसे बेचारन रहत होइहैं। बतावा, हम सबके मजा लेत रहन, जे ना जानत रहा, उ गाँव गाँव बतात रहन। चाची, देखो, केहू मिले उले तो बताऊ ना। कहूँ ये बताए ना दे, भगवान, हमार बेइज्जती होइ जाए बहुत। चली देखी उनकर फोन में लागत है कि ना।